बहुत तकलीफ है बाबा, कुछ बता, तोरे शरण में आवा है बाबा। तोका कहे रहे 9 दिन भूखा रहा, ना रहा, बात का माना, माना। अरे एक दिन भोगा तो अब ऐसे। एक दिन तो सुख दुख ना पाउबा कभौ। दुख न मिले भले यार, लेकिन सुख मिले बाबा। तो ओकरे ता बहुत चीज करे के परे तोका। काव करे के परे? हम जौन करे के परे तौन करब। बहुत कुछ करे के परे। काव? अरे बहुत सामान वामान खरीदे उरीदे के परे। काव खरीदे के परे? चड्डी बंडी खरीदे के परे काव? अरे ना यार, अभी तुमको बताएंगे बाबा। बताइए, बताइए, मैं सब काम करूँगा, सब ले आऊँगा, जो कुछ होगा, जो कुछ होगा, सब लाऊँगा। निकाल, बता। देखो, सुनो बच्चा। बड़ी लिस्ट है बाबा। और का, बहुत सामान लागत है सब चीज करावे धरावे में। अंतर्यामी यही। चलो ठीक है, बताओ, बताओ, का का लावे का है? मीठा में देखा। हाँ। वाह। मीठा में। मीठा में देखी कहाँ बा? मीठा बतावत ही। लावे का है हमें? हाँ, तोका खरीद के लावे का है। राजभोग रहे, छेना रहे, रसगुल्ला रहे, बालूशाही रहे, एक पौवा जलेबी रहे। फल में अंगूर रहे, आम रहे, अनार रहे, सेब रहे, केला रहे, मौसम्मी रहे। और तीखा में मटर पनीर रहे, सूखी सब्जी रहाय देहा, और मिक्स वेज, पूड़ी, बस। और पानी के जगह पर ठंडा लइ लेहा। ओकरे बाद हमरे लगे फोन करे, हाँ? ई सब इतना सामान खरीदे के बाद हमरे लगे फोन करे। दुख सुख सब चला जाए। दुख सुख चाहे भले न जाए बाबा, लेकिन पैसा जौन जेबी में है सब चला जाए। ठीक है बा, एकदम तहा पूरा। लेकिन अगले नवरातम अगले साल जौन आए, ओमन 9 दिन भूखा रहा, तहा सब गरा कट जे, भगवान सब तहा गरा काट देइहैं। एक साल बाद कटे? अरे 9 दिन अब की साल, अब तो बीतिन जाता है, का कहते हैं, 9 दिन, आज एतवार है है, कल सोमवार, परसों को है ये है। तो का मनउबा तू, तो का करबे करबा, जब अगली लाइन लेबे तबे कटे, तो का भाई तुम्हें पुजवा कराए कौन फायदा बाबा? अरे जितना सामानवा लिखे ही तू एका लाए दे, हम तहा का तमाम दे देबे, इस टाइम शांत करे रहा। चलो ठीक है, हाँ, कुछ घर पर घर और बांधे रहा, तोरे ऊपर परेशानी वारी ना आए दे। हाँ। चलो ठीक है, आपके ऊपर विश्वास है, लेकिन थोड़ा सामानवा कम कर दिए, आपके ऊपर तो विश्वास है। अब भगवान की चीज में कम ना हो। जय हो, जय। चलो ठीक है, ठीक है, ले हुए लावा पर्ची में दे दे। ठीक है, फोन करे लेकिन। मोबाइल चलावत है तू? हाँ। देखी तो। देखा, बड़कई चलाई थी। लेकिन सुना, सुना। हाँ। बच्चा, भैया। ऊपर से लइके नीचे तक जितना सामान बताए ही, सब लइके आया बच्चा, तबे गरा कटे, नहीं तो गरा वरा ना कटे। ऊपर से ले नीचे तक। हाँ, ये फोनवा है, नंबरवा बता दी। हाँ। लिखा, 7905847484। ये नंबर पे फोन करे तो हमरे लगे आए। प्रणाम, जा। ठीक है बच्चा, सुखी रहा।